जल्दी से खाना बनाए लेई, अब्बे हमार भैया आवत होइहें, आवत। कहेन के बहिनी हो, तो जल्दी से खाना वाना बनाए के फुर्सत ल्या, हम आवत हई। एक ताई ते आज हम 4 बजे उठी गए, 4, नाय त ना 12 बजे के पहिले हम उठित उठित नाय। चाहे बूढ़ा गुस्साए, चाहे बुढ़ऊ गुस्साए, चाहे ननद गुस्साए, हम केहू का नाय डराइत। मोरे ससुर जी अन धन लुटाई रहे हो बेटी के भये, मोरे ससुर जी अन धन लुटाई रहे हो बेटी के भये। मोरे घर में सब खुशियाँ मनाई रहे हो बेटी के भये। मोरे घर में सब खुशियाँ मनाई रहे हो बेटी के भये। बेटी हमारे घर की लक्ष्मी, बेटी हमारे घर की लक्ष्मी, घर की लक्ष्मी हो घर की लक्ष्मी, घर की लक्ष्मी हो घर की लक्ष्मी। घर में धन धान्य आए रहे हो बेटी के भये। घर में धन धान्य आए रहे हो बेटी के भये। मोरे ससुर जी खुशियाँ मनाई रहे हो बेटी के भये। मोरे ससुर जी खुशियाँ मनाई रहे हो बेटी के भये। बेटी के भये, बेटी के भये, मोरे घर में सब बरही मनाई रहे हो। मोरे घर में सब बरही मनाई रहे हो बेटी के भये। का बहिनी, आज तो बड़े सुबेरे उठी गयो। का है जिज्जी ना कि अब्बे भैया आवत हैं, कहेन कि बहिनी हो, जल्दी से कुल काम वाम कइके फुर्सत लइ ला, अब्बे आवत है तोहके लियावे। अब जिज्जी ना जाब तो एक आध महीना अपन रहब वहीं। का भा बहिनी, चली जा। अरे जिज्जी, जनबे करत हो कि अबहिन तो भैया के हमरे शादी भय नाय बा, और छोटकी बहिनियो के अब की शादी होई गे, अबहिन नई नई शादी भा है, वन तो जिज्जी आए नाय सकतेन, जानत हऊ। अब हम तो है पुरान धुरान है ना, जिज्जी जाए न सकीत है। का है जिज्जी ना कि गन्ना छोले के पड़ा बाय। अरे पहिले जिज्जी का रहा है कि कुल बिहरीवे आवत रहेन ना, छोल देत रहे। ये अब की भैया कहत रहेन कि बहिनी हो, यह अरिया पड़ोसवा में कहूँ एक्को बिहारी नजर ना आवत हैं। ना तो जिज्जी ना एक एक दिन में उन्ने 2-2 3-3 बीघा छोल दें, कौनो परेशानी रहते ना रही। अच्छा ठीक बाय बहिनी, बनाए ला, हम जाई तनी बहरवा का कमवा देख लेई। ठीक बाय जिज्जी जा। आज जुलपा कैसे इतना जल्दी खाना बनाए लिही? का हो भौजी, आज कैसे तू इतना जल्दी बनावे लागो? नाय तो 12 बजे बनावत रहू है। अरे काहे बनाए नाय सकित? हमार जब मन कहे तब बनाइब, चाहे हम 12 बजे बनाई, चाहे 4 बजे बनाई, चाहे 10 बजे बनाई, जब मन कहे तब बनाइब। और जेकरे ज्यादा भूख लाग रहे, बनाए के खाई लेवा करे। हम तो ई ना कहत है कि बनाए के खाई ले कि ना खाई ले, हम तो कहत है कि आज कैसे तू इतना सवेरे बनवे लागो। हाँ, तो हमार जब मन कहे तब बनाइब। बात तो कौनो जरूर बाय, तबे तू आज इतना जल्दी बनवत हो। सुन ल्या, अब्बे हमार भैया आवत हैं, जात है नैहरे, यही के मारे हम इतना जल्दी बनवत है जानो, हमरे शौक नाय लाग ब्या इतना जल्दी बनवाई क्या। जात है नैहरे। हाँ, ये नैहरे जुल्फाहा, यही लागे हम्मे ई बात माई से कहे के परे। गैन, गैन निकर के, जब देखा तब यही है टिपोरी बोले। कोहो, आज कैसे तू इतना जल्दी चूल्हा जलाए दो? ना तो 7-7 बजे तक चाय नाहीं पाइत पिए क्या? अब आज कैसे देखत है 6 बजे तहार हंडा उतरे लाग, हंडा। का करी बूढ़ा, न बनाई, जब हमार मन कहे तब बनाइब। काल त नाय बनवे, काल त नाय बनवे के मन कहिस, आज आए हैं कहे जब मन कहे तब बनाइब। अब हमार बिटिया तो जाए के कहत रही कि तू नैहरे जवैया हऊ। हाँ, जवैया तो हई बूढ़ा, अब्बे आवत हैं हमार भैया, कहेन कि बहिनी हो, तू जल्दी से खाना वाना बनाए के रेडी हो, हम आइत है। का करब बूढ़ा, हमरे भैया के 10 बीघा गन्ना बाय गन्ना, अइके छोलवार नाई मिलत बा, तो हम जाब ना छोलवावे? हमार भाई हैं, जाबे करब। अच्छा, तू अपने मन क होई गया हऊ। एक आखर हमसे नाई पूछू है कि बूढ़ा हम चली जाई कि ना चली जाई, गन्ना छोले जाती हऊ। फिर हमहू देखित है कि आज तू जात हो कैसे। ये तू जा, जात देखित है। ए बहिनिया, बहिनिया। आई गयो भैया। हाँ बहिनी, आई गेन। अब बहिनी हो, आवत रहे, कौनो चौराहा ओराहा बहिन खुले ना रहा है 8 बजे, कौनो दुकान नाई खुली रही, कुछ लाए ना पाए है। कवन जरूरत बा लावे का? कवन हमरे लड़का बच्चा खाए वाला हैन? अरे खइहें त एनही माई धिया, सास ननद खइहें और के खाए, भले ना लाया कुछ भैया। अच्छा चला, चला के दुअरवा बैठा, हम आवत हई। देखा, बहिनी कहिन कि भैया आवत हई, ये बहिन का जानी का करे लागिन, ना आई। आई गेन, आई गेन, भीज गिद्ध यस भिखमंगा यस। इहे एक कपड़ा, जब से इनके बहिन के बियाह भय बा, तब से इहे एक कपड़ा भीज गिद्ध यस पहिन के चल देत हैं। तनक्यो लाजो शरम नाय लागत कि हम बहिनिया उरे जात हई, का पहिन ओढ़ के जात हई। नमस्ते अम्मा। हाँ, हाँ, उ तो तोहरे किहाँ के रिवाज है, रिवाज। अरे बड़ा मनई है, अब कहाँ केहू के पैर पैर छुआ थ्या। अरे अब बड़ा मनई किहाँ ना इहे रिवाज बाय, केहू के पैर वैर छुए वाला रिवाज ना बा, सब खतम होई गे, खतम। गए हैं, अब्बे लइके अइहैं। खाए लिहा भैया, खाए लिहा त जाया। कहाँ आँखी देखे के पावा इतना नीक नोहर चीज, जवन हमरे किहाँ बनि जात है, उ कहूँ नाय मिलत कहूँ। ए भैया, ला पकौड़िया खाए ला। ठीक बा बहिनी, खात हई। खाए ला भैया, पकौड़िया खाए ला। कहाँ इतना इतना महंग पकौड़ी खाए के पाए होबे? अरे भैया, 120 रुपया किलो बेसन बाय, बेसन, 40 रुपया किलो पियाज बाय, इतना महंग की मिर्ची बा, कहाँ खाए के पाए होबे? खाए ला खाए। चली पड़ा हैं पकौड़ी खाए, पकौड़ी। देखा बुढ़िया के, एक बार मुँह बंद नाय बा। हमरे भाई के जौने पावत हैं, उहे कहत चली जाती हैं। अब जब बोल देवे, तब बुरा लग जाए। जब से आए हैं, तब से उनका इतनी बात सुनाए ना आवत हैं, इतनी बात कि जैसे लागत बा कि इन्हीं के कुल चीज भरा जरा बा। हमार बहिनी पकौड़ी लाए हैं, खाई लेई पहिले। ए छोटकी बहिनिया किहाँ जात होत है कि बस खाली यहीं आवत है? नाहीं गए रहेन अम्मा, छोटकी बहिनी किहाँ गए रहे हैं, अबहिन त 10 दिन भा, 10 दिन। हाँ, हाँ भैया, तब तो पाएन रहा होब्या। खीर, बखीर, अकौड़ी, पकौड़ी, हलुआ, पूड़ी, कुल त खाए के पाए होब्या। ऐ गए रहा होब्या। अगर हमरे किनाए अड़मनई बड़मनई वाले होइहें, त खाए के पाए रहा होब्या, नाहीं त चला आए होब्या वैसे मुँह बनाए। खाए ला भैया, खाए ला। अब तक तो हम जानी कि दीदी के बुढ़िया मजाक करत ब्या, मजाक, लेकिन ई मजाक नाय करत ब्या, ई तो सीरियसली कहत ब्या। ऐसे लागत बा कि एनही किहाँ कुल चीज भरा जरा बा, हमरे सबके कुछ रहबे नाय करत। ठीक बा अम्मा, हम चलत हई बहरवा गड़िया के लगा, और बहिनी के कह दा तैयार होइके आवे जल्दी से। कहाँ जइहें तहार बहिनी? केसे पूछे हैं न जवन जइहें? बहुत ही आए है अब बहिनी के लियावे। पूछिन है हमसे एक आखर कि हम जाई बूढ़ा कि ना जाई? बड़ा बहिनी के लियावे वाला भय है। जा, जा अकेले, जैसे आ है वैसे चला जा। अरे अम्मा, ऐसन ना करा, 10 बीघा गन्ना बा, हमार गन्नवा कुल खराब होइ जाए, खराब। अब की बार ना अक्को बिहरियो ना आएन है गौवा में, अरियो बगलियो ना आए हैं। नाहीं तो खुदे हम नाई बहिनी वहिनी का पूछत रहे कि बहिनी चला गन्ना छोलावे, वैसन घूमे टहरे ताइन भले लियाइ के जात रहे है। तो हम जानत हई भैया कि तोहरे सब केतना रईस हया, केतना बड़ मनई हया कि बहिन बिटिया के लइ जाए, लइ जाए घुमावत है। तो हम अच्छी तरह से जानित है। अच्छा चलत हई अम्मा, बहरवा और पठवा बहिनी का। का करी भैया, यहीं से जाबै, ठीक बा जाबै। जवन बूढ़ी ब्या कि 1 घंटा से आए हई, इतनी बात सुनाई दिहिस, इतनी बात सुनाई दिहिस कि हमार तो पेट भर गया सुनत सुनत। पहले सुन ले तो जा। काव है, बोला। कहत रहे ना कि जब बियहवा किहा है इनके, तो तहार बाप कहे रहेन कि 50,000 रुपया दे जा, और खाली 20,000 रुपया लाइ के देहेन है। कहि दा बहिन 30,000 हमार बाकी बा, ओका दइ दें। और देखत है आजकल गाड़ी घोड़ा सब पावत बाय, सब गाड़ी देवाई दिहा। दिहा जाई के अपने बाप से कि उनके बूढ़ा कहे हइन गाड़ी और 30,000 रुपया दइ देइहैं। अब अम्मा अइसन बाय कि जब आदमी शादी कइ लियत है ना, तो बाद में केहू रुपया पैसा नाहीं दियत। जवन जेकरे रहत है, उहे दइ के शादी बियाह होइ जात है। तो आज जाने तू केतनी बड़ी भिखमंगिन हऊ। अब तक तो दीदी कहत रहिन, लेकिन हम्मे यकीन ना होत रहा यकीन। आज हम जाने तू केतनी बड़ी भिखमंगिन हऊ। उहे छोटकी बहिन के बियाह किहे हई, 1 रुपया न दान न दहेज, कुछ भी नाई देहे हई। अबे छोटकी दीदी किहाँ चला जाइत है, तो उनके बूढ़ा उढ़ा एकदम जैसे लागे कि मनई नाय पाए हइन, इतना परुआ ऐस पावत हिन। आ तू तो जब से हम आए हई, पता न कै लाख सौ बात सुनाए डारू। ए भैया, का तू इनके मुँहे लाग हया? तू चला, हम जात हई आपन ऐग बैग लइके आइत है। ऐसा से मेहरारू के मुँहे ना लागा ना, जाने? इनके पूरा परिवारवे ऐसे बा भैया, नहीं ना। एक तो इनके बिटिया ब्या ना, वो तो जान ला घोड़ के माई या। के बिटिया के बारे में बहिन ना जानत्या। हमसे का जरूरत बाय बहिनी, तू तैयार होइके आवा, हम चलत हई। ठीक बाटे भैया, तू चला, हम आइत है। कहो जुल्फाहा, तू कैसे जाबू नैहरे, कैसे जाबू? जात देखित है ना, हम हाथ गोड़ तोड़ के धई देहे ना, तो कहू। अबहिन तक तू जेतना सुनाऊ है हमरे भाई का, हम नाई बोलत रहेन कि हम सोचेन का भैया के सामने बोली, लेकिन अब तू सुना। अगर तू ज्यादा जबान चलइबू ना तो गोड़वा देखत हो, एक्कै लात देब बूढ़ा, जाए के पता न कहाँ परबू, एका जान लेहो। अबहिन से सुधरि जा, सुधरि। इहे है माई, इहे तो तू सिखाए हऊ। देख ल्या, एक पैसा के डर नाहीं बा तोहरे पतोही का, चाहे जवन तोहका बोल दे, गुटुर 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 सुना, सुना खड़ी होई के। अरे काहे न सुनबू, पतोहियन के गुलाम हऊ गुलाम। ई का हम्मे बोल दे जुल्फाही, एके एतनी बड़ी हिम्मत बा कि हम्मे बोल दे? भले से पतोह है, लेकिन या बहिन ना, बहिन एसे हम जवान हई जवान। बहिन कौनो और बताई दे कि हम बूढ़ा लागित है। बार देख ल्या, कुल बार भुअर होइ गवा बहिन हमार, एकदम करिया करिया जट्ठ बाय। आ तोहसे अच्छा पहिन ओढ़ के घूमित है, जाना बहिन। उ जमाना जाए दिया रहो कि हम बुढ़िया हई तो हम्मे दबाई लेबू, हम बुढ़िया नाय हई। इन तो हम तूहे ये ससका ना लतियाए देब, पता न कहाँ चली जइहें। का सासू अम्मा, तोहरे सब तो और घरे के बन बनाए रहा थ्या। जवन बहिनी हइन ना, इनका तो झगड़ा छोड़ावे के चाही झगड़ा, ते और झगड़ा लगावा थिन। जात हई, जात हई, बैग वैग लइके जाब, देखी त केकै हिम्मत ब्या रोक ले। का जुल्फाहा, अगर आज घरे म से निकर गऊ, त जान लेहू तहार हाथ पैर बचै के नाय बा। तू का जानत हऊ जुल्फाहा कि हम तोहका डेरात हई तोहका? ये तोहका हम डेरात ओरात नाय हई, जानू? देखा, तंची से डर नाय बाटे एकरे जुल्फाही के, निकर गए। इतना रोकत हई, लेकिन तबो नाय मानिस। ऐसे मूड़े पे चढ़ावा, ऐसे, तब तो हम शुरू से कहित है कि दोनों जनी वैसे हैं। एक बात मनतू नाय, चढ़ावा मूड़े पे चढ़ावा, मजा आवत ब्या। काव हईन दोनों जनी हो, काव हईन? दोनों जनी के त नाम लिहू ना, एका जान लिहू। नाय त हम एका भुलाए जाब, भुलाए कि तू हमार ननद हऊ। कोई लहटा, आपन जबान सही कई के बोलियो बड़की भौजी, एका जान लिहू। नहीं त का कई लेबू, का कई लेबू हो? चली त गई छोटकी, रोक ला माई धिया, माई धिया के दम होए त रोक के देखाई ला। अरे तोहरे सबका ई ना लागत कि केहू के नैहरे बहिनी औरे कहीं भी असंगत बाय, तो मनई 2, 4, 10 दिन ताई चला जात बा त का होई जात है? तोहरे सबका तो खराब लगबै करे खराब। बैठे बैठे लीलत हो एक एक थरिया, एक तिरिन नाई तोरतियो। जब बूढ़ा टूढ़ा के नाई देखात बाय कि हमार बिटिया बैठे बैठे लीलत ब्या, बिहान का दूसरे के घरे जाए के बा, ओका कुछ अकिल सहूर सीखे के चाही कि ना? तो तुहका का, तोहका तो बैठे बैठे खाए के मिले, मजे बाटे। जब तक तू यह घरे में रहबू, तब तक भौजाइन का सुख चैन से रहै न देबू जानू। एका त हम आज से नाय, बहुत दिन से देखत हई। जब तक तहार शादी बियाह न होई जाए, तब तक तू चैन से थोड़ी रहै देबू। काव कहू मोटका काव, हमरे बिटिया के बारे में अगर एक शब्द बोलू ना, त अब जुल्फाहक छोड़ के बस तोहरे न ऊपर जुटब, एका जान लिहो। मैं नाई बोले बोलावे के बाय। अब तो छोटकी गए, बिहान से पता चले, चाहे बहरे कराओ और चाहे घरे में, करब एक्कै जगह। इन्हीं सबका चले हुकूमत सब दिन। माई, ई तो दुई के दोनों जनी एक्कै खान हई। देखती हऊ कैसे? लखा, लखा कैसे जुल्फाही बैग लेहे निकरी बा। देखा, इतना देर से रोके है, लेकिन मानिस नाय है। तो उनका हम न छोड़ब ना, एका जान लेहे रहे जुल्फाहा। देखा, देखा कैसे बैग लेहे जुल्फाही निकर परी। ए हे जुल्फाहा हे, काव है, काव लेहे हऊ बूढ़ा? तुहका हम केतना बार कहे हई कि जब हम कहूँ जात रही त हम्मे रोका टोका न करा, एका जान लेहो। लेकिन तहार आदत मानत नाय बाटे रोके टोके से। जैसे हम कहूँ निकरब, जरूर तू टोकनी क टोकना लगाए देबू। रोकब तो रे जुल्फाही रोकब, कैसे तो चली जाबे अपने मन के। जब होए अपने मन के दुल्हा के साथे बाजार निकर लेइहें, मेला निकर लेइहें, धमाका समाका सकता हूँ तो निकर लेत हो। जा, जा देखी तो कैसे जात हो आज। आज तू निकरा, देखी कैसे निकरात हो। अब आज यहीं ओलरी रहब, यहीं ओलरी रहब जुल्फाहा, या तो तू हमरे ऊपर कहीं जाबू, या तो आज तू घरे में चली जाबू, एका जान लेहू। देखित है, देखित है आज तू कैसे जात हो। असिल को होबू, ते आज हमरे ऊपर कहीं जाबू, तब जानब। हट जा बूढ़ा, नाय त धरब एक लात ना, एका जान लेहो। आगे गीला पीछे पीला होइ जाए, पीला, जानू। तू हम्मे नाय जानतू हम्मे, हमरो नाम है ललका। हम केहू के डेराई दे ओकरे त नाय, जानू, हम केहू के आज तक डेराने नाय है। डेराई त नाय अपने दुल्हा के, तू के होत हू हमरे ऊपर हुकूमत चलावे वाली? मर खर्चा चलावत हऊ। लागत बाय, लागत बाय आज दोनों जनी में बिना महाभारत भये ना रहे। हमार बुढ़िया ना जब केहू कहूँ जाए लागत है, तब रस्ता मा के काँटा बनत है, काँटा। यह हाल तो हमरे साथे केहे रहिन है। हमार माई इतनी बीमार रही है, इतना सिफारिश किहिन बहिनी दुइये दिन ताई चली आवा, लेकिन ई बुढ़िया जो कहा कि हम्मे जाए देहे होए। अब यही छोटकी से ना, यही छोटकिन से नहू ठीक रहथिन बूढ़ा। तो मनाइत भली बाय छोटकी, यैसे चाही। कहत हई बूढ़ा हट जा हट, अब और ना हमरे गुस्सा लगवावा, ना तो तू जौने क मनई हऊ ना, आज उहै पैबू उहै। और जो तू ई सोचा कि हम ललका का नैहरे जाए से रोक लेब, ई तोहरे माई धिया क बस के नाय बा कि तू हम्मे नैहरे जाए से रोक लेबू। तोही न रोक पैबू, न जौन कलूटो तोहका एक चूड़ी चढ़ावत ही नौ नहीं रोक पइहें। बुलाए ला कलूटा का, आवे। देखत हो माई, देख लई है कैसे कैसे कहत हईन। जब तोहरे आगे कहत हईन, त आड़े ये सब काव करिहें। थई बूढ़ा, हट जाओ। हटब त ना आज, देखी तो कैसे जात हो। ए छोड़ दे रे जुल्फा ही, छोड़ दे, छोड़ दे हम्मा। नहीं, रस्ता रोका बूढ़ा, रोका रस्ता। हमार रस्ता रोकिहें हमार, रोका बूढ़ा त तहार हम कुल घमंड निकार लेब। चला भैया, चला, अब रहा यहीं। अरे गुठली, ए गुठली, अरे देखा तय हमार करिहइया टूटी गए, टूटी, उठाओ हम्मै। देखा तय जुल्फा ही के, हम्मै मार के तौको कैसे निकरी गए, निकरी। का मोटकी मुँह बाए खड़ी है? का करी बूढ़ा, वही त लाग रहू सुबेरे से, त लइला, का करी? हमहू कहे आज तो प्रसाद पावत हऊ त पाई जाए अच्छे से। अबे हमहू के जाए के रहत है ना, तहार इहे नौटंकिया रहत है इहे। अब न केहू के ऊपर नौटंकी देखइबो। ए उठाओ मोटकी उठाओ, अब हम केहू के न कुछ बोलब, जा जेके जहाँ मन कहे वहीं। ए जे माई उठावत है, उठावत।